लाओ बार दी बप्पा। बदतमीजी करबो हमसे? बदतमीजी करबे? मने कौन जरूर है बीड़ी पिए के यहाँ बोला जाई थे घरा? आवा, आवा। कहाँ चला गया? लागत है हाथ से निकल गए। हैं? हमरे सबके होते हुए वो निकल पाई? एक काम कर, तू उधर से देख, मैं इधर से देखता हूँ। दुनिया के सबसे बड़ा चोर हमरे बीच में होई। हे, सुनो तो। का? बप्पा का समझाई दियो। का समझाई दी? कि बीड़ी सिगरेट ना पिए। पिए तो आए तो तुका कौन दिक्कत है? दिक्कत है, हाँ। का दिक्कत है? खाना पानी मांगत ही ना, तो मुँह गन्हात है और खाना पानी हम दे ना पाई। ओहो, तू बप्पा के मुँह सूंघे जाती हो? सूंघे नहीं जाए, लेकिन अटपट लागत है। अटपट लागत है। हाँ, एक बात बताए, हाँ। अगर ना छोड़िहैं ना, तो एक दिन वो पछतइहैं। अरे ठीक है, तुहूँ बतिया ठीक है कहा, तू एक बाजी समझाई दे, अगर मान जाए तो अच्छी बात है। हाँ, समझाई दिहो। ठीक है, ठीक। जाइत है। जाओ। बहुत तेज अमल लाग गए, लाओ एक ठो बीड़ी सुलगाई, दिमाग फ्रेश होए तनी भर तो। लाओ हम बार दी। लाओ बार दी बप्पा। बदतमीजी करबो हमसे? बदतमीजी करबे? मने कौन जरूर है बीड़ी पिए के यहाँ बोला जाई थे घरा? तो बीड़ी हम पीते, तू काहे बोला जात हो? समझन ना हो बात के, मेहररुआ हमार बोलत ही, कहती कि बप्पा बीड़ी पियत है और जब आवत है खाना पानी मांगे तो मुँह गंधात है। मुँह गंधात है? और का? मने तो खाना वो हाथ से देती कि नुकना से देती, जो हमार मुँह सूंघत ही? नुकना से नाई देती, लेकिन दिक्कत तो होता है, गंधात है मुँहा। हम्मे ज्यादा ज्ञान ना बांटो, ठीक है? हमार आदत ही भैया, हम घर द्वार छोड़ देब, ई बीड़ी सिगरेट ना छोड़ पाए, बताई दीत है। तू कितना रखे हो? हियाँ लाओ तो बताई। ई का हो? हियाँ लाओ एका। आज से तुका बीड़ी नाई पिए के, ऐसे जाना तो कैंसर हो जात है। ना पियब यार, जाओ, हम्मे ज्यादा ज्ञान ना बांटो, समझो? ज्ञान ना बांटो। हरामी साले के, भाग। हरामी सालेन के बियाह शादी कइ दियो, तब उंगली पे नचावे के सोचत हैं। बताओ, हमार बीड़ी सिगरेट छोड़ई हैं, जिंदगी भर हम बीड़ी सिगरेट पियाइन, हमार मेहरारू बोलबे नहीं किहिस। दिमाग खराब कइ दिए थे घर वाले, जाए के कहूँ बनवास ले ले, जाए थे कहूँ घूमब टहरब। का भा काका, यह काहे उदास बैठा? भैया, मूड बहुत खराब है यार, घर में कचाहिन ठना है हमरे। का भा घर में तोहरे? अरे बताओ भैया, लड़का और पतुआ कहा थे बीड़ी सिगरेट छोड़ दियो, बताओ जिंदगी भर पियाइन तो भैया बीड़ी सिगरेट छूटी हो? मने अब वो उनके सब तुम्हें ज्ञान बतइहैं, जिंदगी भर पियत चला आयो, कुछ नाहीं भय, अब आज ज्ञान बांटत है। 3 दिन होइ गए भैया, मौके नाहीं पर आए, दिमाग नाहीं काम करत साला कि का करी, कहाँ जाई। अब उहे हाल हमरहू है, जाने हमरो घरे यही खत्ती बकवास किहे। हे मुदीर। का भा? तो धरे हो तो एक ठो पियाओ यार। एक काम करो, बीड़ी तो है ना हमरे लगे, यह लियो 2 रुपया और जाके ले आओ, हम यही इंतजार करी थे, हैं? जियाए लियो मुदीर, 2 रुपया में तो जान जाओ जन्नत हम खरीद लाइब, जन्नत। अरे तू टेंशन ना लियो, हम यहीं बैठा हैं, जाके लेके आओ, हैं? ठीक बच्चा, ठीक। हाँ, ठीक। हरामी साले, सोचत हैं कि रुपया पैसा छोड़ ले हैं तो हमें बीड़ी न पिए के मिली। अरे तमाम दाता धर्मी परा हैं भैया। हाँ, चली देखी दुकानी। मेरा जहाँ है खुदा। हे बच्चा, एक बंडल बीड़ी दे दियो। दीत। लियो। बढ़िया है। हेलो बच्चा, 2 ठो रुपया पकड़ो। ए काका, यहाँ चूतिया समझे का, 2 रुपए में बीड़ी मिलत है? पहले बीड़ी के बंडल यहाँ आवे दियो। ई का बच्चा, 2 रुपया में नाहीं आवत है? 2 रुपए में नाहीं, 5 रुपया मिलत है। तो बच्चा, कोनो तरकीब लगाओ, अमल बहुत तेज लाग है। 2 रुपया के एक बीड़ी पइबो, दे दी? अरे, एक ठो दे दो, एक ठो दे दो, 3 दिन होइ गए, मुँह के नाहीं परा है, कम से कम अमल तो बुताई। लियो। लाओ रुपया। बड़ा खतरनाक लड़का है हो। मुर्गा फंस गया। जान न पइहैं कोई। हमरो नाव लालटेन है। हाँ, अब मजा आई। चल, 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 चल। ये दुइ मिला का ताड़त हैं भैया। हाँ, चल, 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 छोड़ा ना जाए आज। ना दी तो रस्ता मा चाहे ई ई कह दीजिए। हाँ। यक्कै ठो लिहिस यार। चल, चल, चल। सक्कात है यार, हमें लागत है। हाँ, सही कहा तू। लागत है दादा, जान खतरा में पर जाई, का भागे दियो हम। चाहे जौन है जा, पीछा नाहीं छोड़े के। बुढ़वा लागत है होशियार है यार। चोरे से चोरी कर रहा है। अरे दादा, ये तू ही चोर लागत है, पिछुआए लिहिन हम बाप। कहाँ तक भागबे यार? हम तो बेटा लाओ, रोका जाए। भागे दो, भागे दो। हाँ, हाँ, फिर जाए तब तक। अरे बाप, ये दुइ मिला आफत तो जान के पीछे पड़ गए हमरे। बिस्किट के पेड़वा बहुत बढ़िया है ना? हाँ। अरे दादा, भागो, कोनो मेर नहीं मार रही है। कहाँ चला गया? लागत है हाथ से निकल गए। हैं? हमरे सबके होते हुए वो निकल पाई? एक काम कर, तू उधर से देख, मैं इधर से। दुनिया के सबसे बड़ा चोर हमरे। खत्म। अरे बाप, ये दुइ मिला मार रही आज लागत है ददई। जान न बची का? चल, दिख नहीं रहा है। मैं लागत है निकल गया। अरे होशियार चंद से होशियारी। अच्छा बेटा, रुक, तू उधर से, मैं इधर से। चल। पकड़। रुक जा, रुक जा। माल निकाल, माल। माल, माल निकाल। अरे चोर भैया, हमरे लगे कौनो माल खजाना नाई है। माल खजाना नहीं है? माल निकाल। विश्वास करो चोर भैया, हमरे लगे कौनो माल खजाना ना है, हम कंगाल हैं। झूठ बोल रहा है। पार्टनर, चेक कर। मिल गए। अच्छा, होशियार चंद से होशियारी। चल, मिल गया, चल। अरे चोर भैया, मार डारा, जब हमार दोस्तवा मार डारी। ए, हट। चल। ज्यादा बोलो कि तैया काट दिया। अरे बाप, बर्बाद कइ दिहिन ये कुल। बड़े मुसीबत से एक बीड़ी हाथे लाग रहा, वो लइ गए दादा। अब कौन मुँह देखाइब हम मुदिरवा कहियाँ? अरे बाप। हाँ, हाँ, हाँ। बैठ जा। उस्ताद, निकालो का। पहले औजार निकालने दो। बैठ नहीं मिले तो औजार। हाँ। ठीक है। ये लो, जलाओ, 4 दिन के बाद में तो मौका लागी। 4 दिन के बाद तो माल हाथे आवा है। अमल बुझ जाए ये बात। बिल्कुल। लियो, पकड़ाओ तू। मजा आ गया, मजा आ गया। 4 दिन के बाद मुंह का स्वाद बदला। कौन बीड़ी हुआ? अरे कौनो हुआ, माल है बस। ना यार, मैं हर बीड़ी में ना मजा आवत है। ये माल है, माल। अरे अब छोड़ो, हमहू खींचे दियो, पूरा तू ही खत्म कर देबो। वाह रे चोर भैया लोग, मारो दोस्ती में यहाँ दरार पैदा कइके धइ दिहो तोहरे लोग। बड़ा विश्वास से दीस रहा 2 ठो रुपया कि काका चला जाओ, ले आओ बीड़ी मार दीन जाए। कहूँ मुँह देखावे लायक हम नाहीं रहि गएन, कौन मुँह लइके जाई अब? लागत है नसीब साथ दइ दिए भाई। चलो, कट्टिन बीड़ी से कम से कम अमल बुझाई जाई। कौनो देखत तो नाहीं है ना, इहू से हाथ धोए पड़े। मार दी, कम से कम अमल तो बुझाई। आह, बड़ा आनंद आवा, भले जूठ कूट रहा होई, अमल तो बुझान। यह जमाना में कोई भरोसा ना है दादा, जब एक एक ठो बीड़ी खातिर चोर लागत हैं। पता नहीं कहाँ रहि गए काका यार, 2-2.5 घंटा होइ गए, समझ में नहीं आवत है कि अमल धइ के रियले रहा, बीड़िए धइ के रियल दीन यार, समझ में नहीं आवत है कहाँ गए, गायब तो ना होइ गए, देखाए नहीं पड़त है दूर दूर तक। आए तो गए लागत यार। अब वो हरियन का मुँह छुपावत हो काका, लाओ बीड़िया। अरे भैया मुदीर, बहुत गजब होइ गए भैया, बहुत बड़ा पहाड़ फाट परा। का भाई, बतइबो कुछ? भैया, एक बीड़ी दिहिस रहा दुकानदारवा। हाँ। कौनो मेर ओकर लुकुआ उकुआ के लेके आवत रहन भैया, दुई ठू चोर पिछुआइ लिहिन, बहुत बचाएन, बहुत बचाएन, लेकिन नाई बचा बाबू, छोर लिहिन। तहार दिमाग खराब है काका? कौन मेर पैसवा लेके आए ना 2 रुपया, तू जनतो हो? अरे। बाप के अपने कथरी पे के उठाए लेके आए चुप्पे से चोराए के। बच्चा, विश्वास करो हमार, हम कब्बो झूठ तुहसे नाई बोलेन है। देखो, तुहा धइके अमल झोंके रहा, तू हमार बीड़िया झोंक दियो वो मुँहा मा, ठीक है? विश्वास करो, विश्वास करो मुदीर, हम मुँह के नाई लगाएन है बाबू। मैं ना विश्वास करी, तू अमली आदमी हो भैया, तू पाई जाओ तो बंडल पूरा पी जाओ, तू एक ठू बीड़ी की बात करत हो। मान जाओ भैया, चोर लोग मिल गए, छोर लिहिन, कौनो मेर जान बचाए के भाग के हम नाई मानब, हम ऐसन मानी ना सकी, तो हमार बीड़ी दो कि तो पैसा दो। ना बाबू, बीड़ी है ना पैसा है, कहाँ से दी तू? तो हम का करी, बेहोश हो जाई अमल झोंके है के? तब बताओ हम का करी? देखो काका, होशियारी ना दिखाओ, ठीक है? तू गद्दारी किहो है। कौनो गद्दारी तुहसे नाई किहन है। देखो काका, चोरी ऊपर से सीना जोरी, ई 2 रुपये की बात ना है, ठीक है? एक ठू बीड़ी की बात है। अमल हमार दिमाग खाए है, अब तू आज दिमाग खात हो, ई बात जाई मुखिया तक। मतलब बेइज्जत कई के तब हाँ, कई का रहा, मुखिया चाहे प्रधान, चाहे हमरे घरे पंचायत लगी, चाहे तोहरे घरे, लेकिन ई बात फैली तो फैली, हम कहि के रहा सबसे। बझाई दिहिस, बझाई दिहिस मुदिरवा, ई छोड़ी ना हम्मे। खजूरू भैया, हे खजूरू भैया। का हो मुदीर? का हुआ, हमार 2 रुपया दो, ठीक है? कर्जा दियो हमें 2 रुपया? कर्जा ना दिए ना, तोहरे बप्पा के दिए ना, ठीक है? तब बप्पा के दियो रहा तो बप्पा से लेके हमसे लेबो? बाय वाय लेके गए, कहते कि गिर गए, कहूँ कि का बहानाबाजी करत है। 2 रुपया कौन काम लग गया यार कि तुझसे कर्जा मांगे लागे? हमहूँ यार एकदम खाली हाथ रहन, ठीक है? अपने बप्पा के बिस्तरा पे की 2 रुपया चोरा के लेके आए ना। और वह कहन कि लाओ बीड़ी ले आए, दोनों जने पिया जाए, लेके गए गायब कर दिन यार। तब तुहूँ बीड़ी पिए लाग्यो? पी चाहे नहीं, वसे मतलब ना रखो, ठीक है? लेकिन हमें 2 रुपया दियो तो दियो। हम भैया ना दे पाए, वो उनके एक आदत से ना, मेहरारू बार खाना नहीं देत उन्हें। तू ना देबो 2 रुपया? हरामी साले एकदम बेइज्जत किया दिया था 2 रुपया करती, ले 2 रुपया ले। हमें 2 रुपया तोहार ना चाही, ठीक है? बात हमार एक ठू बीड़ी का है। एक ठू बीड़ी का है? हाँ, 2 रुपया का एक बीड़ी मिला रहा, वो गायब कर दी। साले मुहारे पाए के चिल्लाते बेइज्जती किया देती, चल एक ठो बीड़ी लेके दी, चल। हमें एक ठो बीड़ी बात ना है मान, ठीक है, मान दोस्ती, और दोस्ती में दरारी, ठीक है, वो तीन हमारे साथे गद्दारी। तो काहे पी ली न अकेले चुप्पे बीड़ी? अरे तो का भाई यार, अमल रहा पी ली। का ना है भाई, हमरहू अमल रहा, इतना देर से 2-2.5 घंटा इंतजार किए ना, मरे ना वहाँ जाना तो। तो तू का कह सकत हो? का कह सकी थे? हम जाए तो मुखिया से कहते हो, हम पंचायत बैठाए, वो न बेइज्जत कई कर आवे, तू बीड़ी करती। जाओ भैया, समझावा रहे, जब नाई मानल रहे, तब यह कर्म होबे करी। लागत है घर कुरिया सब बिकाई जाई दादा, बताओ, खत्म। इतना बड़ी बात होई गा। ई का बतवात? बाय बाय, टाटा। अरे यार, वैसे बतिये कई दिन बप्पा। का होई गए? मुदिरवा से 2 रुपया मांग के बीड़ी पी लिहिन, अब वो कहते मुखिया के लगे ले जा पंचायत करवाई। अरे, तो बहुत बड़ी बात होई गए। लागत है मेरे सब बेघर हो जाबे, वो मुखिया जनते ही हो अपने खिया के सन कहाँ है, पता नहीं कौन सजा सुनाई दिए। लाओ एक बार हम समझाई। के का? बप्पा का। समझाओ भाई, ओका मनावे कौनो मेर मुदिरवा के यहाँ। वह तो लग दे समझाई, कौन पता हो सकत है मान जाए। हाँ, मान जाए, अपन बीड़ी के आदत छोड़ दिए। हाँ। और मुदिर के यहाँ समझाई दिए भाई, पर पंचायत ना हुए, का दिक्कत है? नहीं तो गांव भरे में बेइज्जती हो जाए। बेइज्जती की पता ना है कौन सजा सुनाई दिए मुखिया जी ने। हाँ, वो बात सही है। जाओ, जाओ, समझाओ। अरे दादा, अब तो बिलान सब। बहुत बड़ी गलती होइ गई हमसे, यस जानित तो यस कदम हम ना उठाइत कबो। हे बप्पा, तुहू लड़कवन वाला हरकत करत है, मने ओरहना आवत है घरे कि नाहीं आवत है? के सोरहना बच्चा? अरे वह मुदीर आए रहे, बम्मात रहे घरा, मने तू इज्जत लइ लिया वो पूरा, आए? अरे अब का बताई, जिंदगी में पहली बार गलती हमसे होइ गए, बहुत तेज अमल लाग रहा, तो हम कहन लाओ तोरे सबके चोरी छुपे एक बीड़ी पी ली, तो कहिस हमरे नाहीं है, तो कहिस हेलो काका 2 रुपया लियो जाओ ले आओ, रस्ता में चोर मिल गए, छोड़ लेन, अब वो मनते ही नाहीं, कहता हम पंचायत बैठाई, मुखिया के लगे जाओ, अब बताओ का करी हम। अब का हुई हम यह नाहीं जान पाइत बाटे, ठीक है? तो उसे हम कहिया से मना करी था कि ना पियो, ना पियो, लेकिन मानत है। अमल नाहीं छूटत है तो ना होए, तुहीं कौनो जुगाड़ लगाओ, मुदिरवा से मिलो, देखो समझाओ, ना करे पर पंचायत। अरे वो समझावत रहे, नाहीं समझत रहा, हमसे समझी। अरे अब तू मेहरारू जात हो, हो सकत है समझ लिए। चलो ठीक है, एक दाईं देखित है। देख लियो बच्चा, नाहीं तो कवन सजा हमें मुखिया जी अब कुछ तू ही पता नहीं। समझाई दियो का। हम बहुत समझाएन, हमरे समझाए नाहीं समझत। ठीक है, एक दाईं हम समझाइत है। मारे ही दिमाग खराब कर दीनी। ए, सुनो भैया, तोरे घर ही जात रहे। का भा भाभी? अरे मान जाओ भैया। का मान जाई? अरे वह जौन कुल कहे मुखिया उखिया बोलावे के। काहे मान जाए हम? ई बताओ, हम काहे मान जाए? अरे, एक ठो बीड़ी लइ लिहो तू, बीड़ी। यमहन एक ठो बीड़ी की बात ना है, ठीक है? यमहन बात है दोस्ती और यारी में गद्दारी करे का, ठीक है? अरे, अपने गाँव घर के हुआँ। गाँव घर के हो चाहे बाहरे के हुआँ, ई सामान सामान होता, ठीक है? तू मान जा भैया, 100 रुपया लइ लियो। हम्मे 100 ना, तू 100 हजार दियो, हम नाई लेब तो नाई लेब, ठीक है? ई बताओ, बीड़ी, माचिस, सिगरेट एका कुल खत्ती चोर गुंडा लागत है? वो हमसे झूठ बोलत है, वो पी ली, ठीक है? कहते कि गुंडा लाग रहे, ओका छोड़ के लइके चला गए। का करी भैया, समझावत रहन लेकिन नाई मनते हो, हम ही कहित बाटे तुमसे। तो वही ऐसे नाई मनिहैं, हमसे कुछ ना कहो, हमहूँ तोहार कहा नाई मान, ठीक है? एका खत्ती लागी पंचायत तो लागी, और हम मुखिया से बात किहन है, अब काल चाहे परो पंचायत लागी तो लागी, ठीक है? नाई मनबो। ना, हम नाई मानब, जाओ। ई ना जानो कि तू अइबो हुस्न देखाए तो हमार कहानी बदल देबो, हम नाई बदलब, ठीक है? तू जाओ। का बताई भैया? कुछ ना बताओ, ठीक है? पाला परि गा, का बताई? पंचायत चालू किया जात है, दोनों पक्ष आपन आपन प्रस्ताव रखो। मुदीर, खड़ा हो, बताओ आपन बात। मुखिया जी, बात ई है, दोस्ती यारी मा गद्दारी भई हमरे साथे। केस गद्दारी? लालटेन काका हमरे साथे विश्वासघात किहिन। विश्वासघात किहिन? हाँ, हमरे पतरी में खाइन, वही में छेदो कइ दी। ठीक है, बैठो नीचे। लालटेन, उठो, आपन बात रखो। नाय मुखिया जी, अइसन कौनो बात नाय है, हमरे ऊपर झूठ इल्जाम लगावा जात है। किस इल्जाम? बात अइसन है हुजूर कि मुदीर बाबू दुइ ठो रुपया दिहिन रहा कि एक ठोरी बीड़ी ले आओ। हम बहुत सजोग के लावत रहे, रस्ता में चोर मिल गए, छोर लिहिन। हुजूर, इनके पास कौन सबूत है कि बीड़ी चोर छोर लिहिन? मुखिया जी, तो अगर हमरे लगे कौनो सबूत नाय है कि चोर छोर लिहिनी, तो इनके लगे कौन सबूत है कि बीड़ी हम पी लिहन है? ठीक है, दोनों पक्ष बैठो नीचे, हमें सोचे का मौका दो। दोनों पक्ष के मामला सुनेउ, कुछ समझ में आवा? हमरे समझ में तो ना आवा हुजूर। ना समझ में आवा? तो एकर समाधान कैसे किया जाए? अपने ग्राम सभा में एक आदमी है जौन हर समस्या का समाधान निकाल दी। ठीक है, जाओ बुला के लाओ। ठीक है। कुछ समय के लिए पंचायत का रोका जात है। ठीक है मुखिया जी, जैसन आपका आज्ञा। प्रणाम मुखिया जी। मुखिया जी। हाँ। ले आए। नमस्ते मुखिया जी। मामला दोनों पक्ष का बता के लाए हो? हाँ, बताइ दिया। इन दोनों में से परख के बताइए, गुनहगार कौन है? अच्छा, अच्छा। मुदीर, केकर नाम है? हमार नाम मुदीर। और लालटेन? हमार नाम। अच्छा, तो एकर मतलब चोरी के इल्जाम आपके ऊपर लागत? हाँ, हाँ। बीड़ी पिए वाला। दिक्कत ना, हम 2 मिनट में मामला सुलझाए देते हैं हुजूर। ठीक है, सुलझाइए। सबसे पहली बात, जे गलत किया रहत है हुजूर, उनका धड़कन बहुत तेज चलत है। ऐसा कुछ मामला दिखात तो ना है, हो सकत हो झूठ बोलत। धड़कन इहू का सही चलत। यस मामला समझ में ना आए, दूसर दिमाग लगावे पड़े। भैया लालटेन, तनी फूंका जाए तो। हुजूर, दोषी नहीं है, बीड़ी पिया है यार, गंधात है मुँह। नाय मुखिया जी, हमार बस गलती इतना है कि रस्ता में आवत रहन, अमल बहुत तेज सताए रहा, तो एक ठो अधकट्टी बीड़ी पड़ी रही, वह मुँह के लगाए लिहिन मालिक। सफाई मत दो, इसका सजा मिलेगा आपको। झूठ के खिलाफ हैं हम, एके तुम्हें सजा मिली। मालिक, ऐसन अन्याय ना कीन जाए, हमरे कुछ लड़के बच्चन के मुँह ताका जाए। दोस्ती में गद्दारी करे वालन के लिए हमरे निगाह में सजा फांसी का है। हुजूर, रहम कीन जाए, इतना बड़ा अनर्थ ना कीन जाए। एक बार जो फैसला सुना दिया, सुना दिया। कल सुबह तुम्हें 8 बजे फांसी होगी। जैसन हुकुम। जाओ, हंटर का बता दियो, काल सुबह लालटेन के यहाँ 8 बजे फांसी दिए है। ठीक है मुखिया जी, बताइ दीते जाए। चलो। चलो। ये बताओ, आखिरी इच्छा क्या है? माई बाप, बीड़ी खातिर फांसी पे चढ़ाई जाई थे तो एक ठो बीड़ी पियाई दो। चलो ठीक है, कौनो बात नहीं, यही बहाना हमहू बीड़ी पी लेब। ये लो। 7:50 हो गया, जल्दी पियो। 755। इतना लिहा, जाबे हुआँ पीबे। 759। टाइम नहीं बचा। रख, रख तेरी माँ की, रख। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1। ए जी मंगल भवन।